अरे भैया बोलावत है रे। और हो भैया, का हाल चाल है हो? ठीक है, और मालिक? और सब बढ़िया है? ठीक है। धान वान लग गा? हाँ, धान वान तो लगिन गे भैया। और बतावा? अरे खदियो दियो मार देहा कि नहीं? हाँ, खदिया में सुबेरो मरवाए है। अच्छा। पानी डाले का है। धनवा बढ़िया बात दिखाता है। हाँ, धनवा तो भैया अब नंबर एक के है, मेहनत कीन है तबो न होइत, बेकार है। ये बताओ, तोहे कै लड़के रहेन हो? भैया, दो लड़के रहेन। दो लड़के रहेन हैं? हम तो यार एक ही जानते रहे। नहीं, दो लड़के। एकवा कब पैदा करे यार? अरे, होइ गया 4-5 साल। 4-5 साल? ढेर दिन होइ गया, देखाते ना रहा। हाँ, तो बताओ, बहुत ना भाई यार। अब हम कुछ दिन के लिए चला गए रहे बम्बई। हाँ, अब होइ गया 4-6 महीना आए। अच्छा, अच्छा। तो हाँ, जौन है, वो दिन, अबे, अरे यार, कल ये नेवता बात है। का बा भैया? अरे, घर बनाए रही ना, घर उतार कर रही। अच्छा, घर उतार करता है। हाँ। ठीक। और तो छोटका भइवा कहाँ बा हो भैया? छोटका भइवा देखा होए मशीनिया प होए भैया। मशीनिया बा है? हाँ, बोलवाई का? बोलवावा जिन, जाते उसे मिल ले, बहुत सही दिन आ कहे हमका नेवतवा ना देहन। नहीं, नहीं, जरूरी है, जरूरी है भैया, जरूरी है। चला आवा चली। इनका भैया का हो? ए, हमारे जौन है छोटका बेटवा अटे। अच्छा। बड़ा, चला ठीक है भैया, जा मिल लिया। ठीक, ठीक। हाँ, जा मिल लिया, बता दे, हाँ, आवा जाए भाई। ठीक है। और राकेश, का हाल या? कब काय मारता है? के है तू? अरे, अनमोल है, चिन्हत ना आया। अच्छा, अनमोल है यार। हाँ। तो इस तरह मारे के चाहिए, हम तो गले मिले के चाहिए, आवा यार। और का हाल बा? उठा, उठा, उठा। चीन्हत आ, काहे गिरावता हो? अरे यार, हमका भेंट लिए सिखाई के यार। और ठीक है? हाँ, ठीक है। कैसे आया हो? अरे, गिरा दे, हाँ। अरे, जा, जा, कैसे आया, कहते? अरे यार, नेवता दे आए ही। नेवता दे आया है? हाँ। का है भैया? कल है घर उतार। घर उतारा है? हाँ। कब है? कल? कल है, कल। कल है ना? हाँ। ठीक है, अउबे। का का बनउबे? अरे, मटर पनीर है। और? कोहड़ा के सब्जी है। और? करैला कलौंजी है। और? लपसी है, पूड़ी है। लपसी है, पूड़ी? हाँ। ठीक है, अउबे। तोहरे घर का है? तोहरे घर का रहे है। अब पहुँचते तोहरे माई बिछा दीन ही। अरे, अरे, खटिया बिछा दीन, खटिया, बैठे खातिर। खटिया के नाम पहले ले करा, ठीक है? हाँ यार, तू तो गुस्सात है यार। हाँ। खटिया बिछाइन बैठे खातिर। अच्छा, अब अउबे? अउबे, अउबे, अउबे। अपने छोटकन भाईवा के लिया आया, कहाँ बाटे ना? छोटकन भाईवा में? हाँ। जब तक खेलत हुई लिया जाओ, सबके लिया जाओ हम। अच्छा, तोहार भाईवा ठिकान? हाँ, हमार भाईवा ठिकान। एक मिला के जौन कम सुनात रहन ही। नाही, अबे वैसे ना है। अब वैसे है? हाँ। और जौन एक मिला और रहन ही, ओका थोड़ा कम देखात रहन ही। नाही, मतलब थोड़ थोड़ देखात, दूरी तक ना चिन्ह पावत। अच्छा, अच्छा। हाँ, थोड़ थोड़ है। तो देखात। अबे ठिकान नहीं? नाही, अबे ठिकान ना है। चला, उन्होंने के लिया आया। चल यार, खाइए थोड़ बहुत। हाँ, टाइम से चला आया। ठीक है, ठीक। ठीक है? हाँ, भाई, चल। चली हो। चला भाई, अच्छा रुको, तनी हथवा मिला ला यार। हाँ? कैसे हिला डाला था पूरा? का छोरे, तू हमका गिरा जात, हम तो खाली हथवा ना हिला सकित। अरे भैया जा रहा, भैया। चला हथवा मिला ला। ये कहाँ के रिवाज हो? भैया, अगर हमारे से केवा रहा, तो कब जाए लगा था ना? हाँ। तो ऐसे हाथ मिलाई जाता, ऐसे ने। गाँड़ी में हाथ डाल। हाँ, गाँड़ी में हाथ डाल के। तू डाल के मिलावा, डाला एक ही देखा। नहीं, नहीं, ये हमारे खियाँ के रिवाज ना बा। चल, ठीक है, जा फिर। तू मिला ले भैया। मजा आ गया, जा। बाय बाय। राम राम भैया। राम राम। अरे यार, न्योता दई देहन यार, गिनाए ढेर चीज आ, किया इहे बने, लेकिन लास्ट वाले ही ज्यादा मजा आए। लपसी पूरी आए हाय, हमार फेवरेट आटे। न तो आज खाना खाब, न तो केहू खाए देब, न छोटकन भाई का, बड़के भैया का। आज खाए नहीं देब खाना भियान सुबेरे तक का। अब पहुँचते मान चाप के दुई भगोला खाब सबके इकट्ठे, तब आराम से हमका सबके मजा आए। तब तक का कुछ खाब ना। चलते अपने भाई को बुलाओ छोटका इनका, कहाँ गए? ए छोटकउआ, छोटकउआ, ए सारे अंधरी बहरी बोलते हैं ना यहाँ। अरे अंधरा, अरे राम राम, बक सारे अंधरी रे, ए बहरी। लागत भैया बुलावत हैं। ए बहिरा, बहिरा रे, बहिरा। ई सार कहाँ गो? बहिरा रे, बहिरा। कहाँ नुकरियन चापत गया? अरे भैया बुलावत हाँ रे। भैया बुलावत हाँ। अच्छा, भैया बुलावत हाँ। हाँ, चल हमका पकड़। चल। लागत है वो भैया बाटेन। तुम ज्यादा दिखाता था सुनना। और तो जब ज्यादा दिखाता है ना, अंदर आओ राम, चल। अरे का भरे? अरे बहिरी, तोका सारे देखा ना बा गिर परन हरी। एका सारे रोकित की बहिरी सारे जिन जाका। मानत नहीं। अंदर के में गिरा दिए। का भा? अरे ससुर, तोहे देखात नहीं। अंधरे गिरा दे, हाँ। गिर गई? और का? आगे पीछे नहीं लखाई क्या? चल, बैठा है। बैठ। सुन। हाँ। नेवता बा। अरे ससुर, नेवता बा, अभियान घर उतार है। नेवता बा? हाँ। हाँ। आ रहन दाई, कहाँ चले क्या है? ठीक है। चले क्या है, सबका ठीक है? हाँ। खाना खाया जिन। खाना ना खाई? हाँ, 2 दिन ना खाए क्या है? आज भियान। ठीक है। अगर सारे खात मारब गांड टूट जाए तो है। अच्छा, चलो दिखाता है। जौन कहा तय खाना जिन खाया। चलो भाग, चला घरे सब, चला। हाँ, चल। तब है सुना है का कहे है? अरे, एका सारे, अरे देखात नहीं, भैया कहे की। उठ, उठ। करे बहरी कहा छोड़ देते तैं? चल, कहूँ आ। तोहन के ई कहत ही सुन, घरे खाना मांगे जिन, ठीक है? खाना बनत ना है। हाँ, हाँ। संझा को इकट्ठे खाया। ठीक है। हाँ, अगर खाना मांगे, दू जन मारब, अंधरी बहरी ससुर हमार का गिरा देता है। क्या सारे का अंधरी क्या? बैठ, बैठ, तहूँ बैठ। भैया नेवता उता पाया है? हाँ भैया, नेवता तो मिला है यार। हाँ। हाँ। नेवता पाया, ठीक है, अब खाना उना खाया जिन, अब ठीक है आज। ठीक है। हाँ। आज खाना अगर भौजी के बता दे, खाना बनाइहैं जिन, अपना भरे बनाई लिहा उनका जौन बने खाए खोए। काहे से कि चार जने नेवता देहे बाटेन और चल के खाए शुरू करे क्या उनके खिए। संझा कहीं ना खाब यार। हाँ, संझा ना खाए क्या भियान, सबेरे ना भियान, दोपहरे ना है। अरे यार, इतना दिन ना खाओ बे भैया, निपुर जा हम तो यार। अरे यार, ना लौंडा है। निपुर नहीं, सब जब समझ ले, आज भूखा है, मेहरारू खातिर भूखा अपने, बस। भूखा रह ले एक दिन बस। चलो ठीक है। हाँ, भियान इकट्ठा चाप खाया मिठाई। चलो ठीक है। बनाए यार, बहुत आइटम बताए यार। गिनावत रहा ढेर हुआ, लास्ट वाला लपसी पुरई जब कही थमा माना जानते भैया एकदम गदगद हो गए। पनीर उनीर खाए के मन कहत है। चला ठीक है। मिठाई खाए क्या है? चला हम जाते हैं भाई कहता हूँ। इनका सबका बैठा है, आंधरी भाई सर बहुत झगड़ा करते हैं मजा की। ए भैया, है अकेला पाए। तू तो अकेला दिखाता है। तो भाई। अंधरा राम। ए बहिरी, अब भाई सबने मेरा रेडी हो जाए, ठीक है? सब ले चल नेवता खाए। का? चला एक बार नेवता खाए ससुर। जाता ही हम। ए, सुनतिया हा? तई से कुछ, हेलो, सुनतिया कि नाई? हाँ। तई कुछ बना लेते, भूख लाग गया है, बिहान नेवता है, वहीं हमारे तो सब करम हुई है, हमारा पेट बहुत तेज जान ला दर्द होता है भूख के मारा। ठीक है, बराबर आज बनवत है। हाँ। कहो तू खाना बनवाता है? हाँ? जब तोहर रोक के अबे गए खाना बनवाता, का ऑर्डर देता खाना बनवे खातिर तू? तोरे तसल्ली ना होती है? भौजी हो कुछ बनाओ जिन, तुहूँ चुरा के लेके आओ हम, ठीक है? वैसे खा लू तू। ना तो आज खाए के बा, ना भियान खाए के बा। वो समझा कि हम चुरा के लेके आओ, तू खा लू, इनका सब लिया जब खिया लाओ हम। अब ऑर्डर जिन दे खाना बनवे खातिर, गहूँ चाउर वैसे घरे में नहीं बाटे। A few moments later. कहो भैया, तोहार घर ही है? हाँ, घर तो यार यही बा हमार। यार, तोरे बगली नेवता उता है का आज? हाँ यार, नेवतवा तो रहा यार। नेवतवा है? हाँ। खाना उना बनाए यहाँ? अरे, आज जब नेवता दे यहाँ, तो खाना बने हो यार। हाँ। हाँ। और चला फिर, तू ना चलबे का? हम तो यार अबे भैंस छोड़े यही यार। भैंस छोड़े है? हाँ। चला के चाहे नेवता में, जब बगली है तो तोहका। अरे यार, अब ना यार, अबे देखा था 12 बजता है यार। 12 बजता है? और का? तो का सीधे प्लेन पहुँच जा, चला कुछ करा धरा लीन जाए तो खाए हुए संझा की। जा फिर तो करावा धरावा बा, हम तो आउब संझा के। चला ठीक है भाई, तू संझा की हमसे चले कुछ करा धरा ली। जा फिर हम चरा ली। चला हो। ए बहरी, चल सारे अंधरी। इनका सारे के पकड़ के लिया, चला। ए यार भैया। का भा? बहुत यार पेट ऐंठत है, जान ला भूख के मारे। पेट ऐंठत है? अरे तैं रे, नहीं सबर कर पावत है, पहुँचे वाला नहीं तू हमें। यार बहुत कालो ना खाए दे हा, और आज पता नहीं कै बजे तक मिले बे, कोनो पता ही नहीं है। एमो सुने, हम का देखा ता पेट, हम कैसे यहाँ पे पेट रोके यही, 2 दिन होइ खाए, तुहों 2 दिन होइ गया है। आराम से रुका, पहुँचते मान हो चाहे खाना गिर पड़ा, ठीक है, लेकिन अबे सांस जिन ल्या कि हमका खाना खाए के है। ऐंठत है जान ला। चला हो। सुबेरे से ऐंठत है जान ल्या। अरे हुआँ चला, कुछ महकिए से पेटो भर गया मैं तो है। चला। उन्होंने भुखान हुई हैं। चला। चला। फालतू पेटो वोटो करे है। बहुत ना भैया चला गए तो सीधा कह दे दे। क्यों रे? देखा, देखा, जाना। अरे बहिरी, चल। क्यों रे? इनका सब नेवता खिया ले जल्दी देखा था, हाँ? अब बे, अरे का पकड़ बे। अरे यार, अब भाग गया, नेवता खा लिया, और क्या देने का? नेवता खा जाता कि हम मस्ती करता है? हैं? चले तो। का भैया, यहाँ का करता है? अरे क्यों आवत रहन यार, दोनों नहीं लखत रहे। अरे यार, तोरे नानी खतम होइ गई, हमरे लगे फोन आए रहन। हमें नानी खतम हो गई? हाँ। अरे राम हो, अब का होई? अब तो सब गड़बड़ होई। अरे भैया, ये देखो, भैया, जो ना। अरे चुप रहा, हिसाब के साथ हो भैया। अरे भैया, ये ना, हमारे नानी खतम हो गई। अरे, अरे, चुप रहा भैया, चुप रहा। सबके साथ होता ऐसे। हाँ, होत भाई, बुढ़ा नहीं खतम होइ गई भाई। का करे? अब भैया, हम आज प्रोग्राम ठाने रहे यार, कैसे होए यार? का करबे, अबे 12 बजे तो अबे कुछ भा नहीं है, जे आवा मना कइ दे। सब गड़बड़ होइ गई। अब साग सब्जी बना होए, बाकी सब बंद करा दे बस। जा मना करा देना, सब बेकार होइ गई। चलो भैया, आओ चलिए जल्दी। चल। जल्दी चलो। चलो। अरे भैया से जीवन हो, सब गड़बड़ होइ गए यार। का भा भैया? हमरे नानी खतम होइ गई यार। अरे यार, कब यार? अरे यार, आज खतम भई भैया, सब गड़बड़ होइ गयो। आज हमरे घरे कारज पड़ा रहन भाई, सब यार, बेकार होइ गयो। तैयार होत, हम कहा चली भैंस बांधी यार, गजब होइ गया यार सब। अरे भाई, का बताई अब जौन है, भाई हमहू सुने कि नहीं लखत रही खड़े हो गया, नहीं बताएन भैया कि ऐसे हमरे लगे फोन आया था, ऐसे ऐसे होइ गयो। तो यार गड़बड़ होइ गया, आओ चला फिर देखी जाए। आओ चली भैया, जो है ना, कहीं ना सब गड़बड़ाई गए सब। चला हो। कहाँ भैया, कहाँ जात बा? जाते ही नेवता खा यार, चलबे का? हाँ, चली। चला। चला। अरे तो नेवता बचा को सब नेवता देबा, चलता ना, चल जाए, चला। चला भैया, आज कस के खावा जाए, भंडार भर पेट खावा जाए। एकदम आज 4 बहुत दिन से भूखे हैं। हाँ। कहो भैया, तोरे किहाँ भंडार नेवता बा यार, तू यहाँ का करता है? हमरे किहाँ भंडारा कैंसिल भई। अरे 4 दिन जब से देते हैं, खाना नहीं खावा, हम लोग भूखे हैं। यार इनके नानी यार खतम होइ गए भाई। भैया का कहत है? नानी खतम होइ गई हमरे, आज सब भंडारा कैंसिल। अरे यार भैया, तू जब से नेवता दिया तब से हम खाना ना खाए हैं यार। का करी भाई, खतम होइ गए। अरे यार भैया, हरन मरन कुछ समझा करा भाई। अरे तो यार भैया, हरन मरन यार, हमार बतावा, हे भगवान, कल से तू नेवता दे के हम कुछ खाए पिए ना घरे पर, भाई, मेरे खाना ना बना 2 दिन से। अरे भैया, हम थोड़ी मना कह रहे कि खाया यार तू घर। हमका कुछ भी हो यार, तू हमका चल के आपे घर उतारे नेवता खियाओ बस। अरे यार, जबरदस्ती नेवता खाबे यार। अरे यार भैया, तू हमका आज नेवता खियाओ, बाकी 13 दिन बाद अपन नानी तेरह ही खिया जा, चले हम बैठा रहा तोरे घरे भैया हो। घरे मर गया तो यार नेवता खाबे यार, कैसे मनाई यार तो? अरे यार भैया, हम 2 दिन से खाए ना यार, हम आपे तू कैसे बताई, बहुत देर भूख लग गया यार। अरे यार, का बताई, अब तू कुछ समझा करा यार, हरनी मरनी जौन है समझा करा। हम सब हमू जाए तो का जाए नेवता खवाई। हरनी मरनी को चला, हमका तू नेवता खियाओ, बस नेवता का दे गया है। अरे ऐसे कैसे नेवता जाबा यार, तू खा जौन है। चलो हमू। यार भैया, तो चला घरे, तो नेवता खाए यार, सबके चला, हम जाए भाई, चला तोरे घरे चल भाई। अरे कहाँ जाबे घरे? मार दी का यार, ये ना समझ। अरे यार भैया, बन नानी तेरहिया खिया जा यार, भैया यार, चला यार, बहुत तेज भूख लग गया यार। अरे आजे मरी ना, आजे तेरही खाबे तू। अरे यार, हे भगवान, कौन आ जा? ऊपर का करता रे? भैया चला उतर, घरे उतरो, खिया जा भैया नेवतवा। अरे यार समझावत है कि आज तुम्हारी नानी मर गई, बंद है सब। कहो। अरे यार बोला ना, मूड खराब है, ऐसे न कालो खाए पाए ना हुए। भैया यहाँ आवा तू। यार गए हमसे तोका नेवता दे क्या है 2 दिन पहले, हम कल से कुछ खाए ना ही, बतावा का करी? 4 दिन से नहीं खाए हैं, बहुत भूख लगी। अरे यार तो गजब कह दे कि नानी मर गई, का नेवता बंद कर दे हैं। यार कुछ तो बना हो भैया घर। चलो घर के खाए के, चलो, चलो, चला खाए के आवा जाए हम तू बस। चलो घर के खाए। अरे कहाँ जाबे, कैसे जाबे तू, कैसे जाबे? भाग, भाग। तोका का चाहिए हो? न्योता खाए आए। न्योता खाबे? भाग गए ले। चलो, न्योता खाओ। ए भैया, जवन थोड़ से बना जाए, वो चला खियाए दे, बहुत तेज भूख लाग जाए। लागत न मनी है। अरे यार भैया। तू पूरी खाबे? हाँ? हाँ। पूरी बिना खाए न जाबे? हाँ। भाग जा, कहा तक। ससुरी कौनी कहीं जाई, ना रास्ता देखाता है, ना कुछ, सारेन छोड़ के चला गएन हमका। कौनी कहीं जाई, ना रास्ता देखाता है, ना कुछ, छोड़ के चला गएन सारेन। कौन है रे? का रे अंधई, तहिने का करती है? सारे नहीं के छोड़ के चला गए, बताओ ता ये का करते ही? तो हम तो चला, हमके घर में बहुत पेलन गिरा के, इतना न्योतो ना खिए ना, उतना में गिरा कचर देन उठाए। भले पेले। भले पेले ससुर।